बस। गुरु महाराज। अरे, ए, अरे, ई का हुआ? ई का हुआ? मार डालिया का? हैं? अरे गुरु महाराज, हमरे चढ़ गई गुस्सा। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए है। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। आजकल तुहूँ को भाव मुर्दा है। का भवा? हमका पता ना, ना जौन तू करता है। का पता है तोका? रातों दिन मुस्कानों से लागा, हम जानते ना यही। तोरे घरे जौन दिन बताऊ ना, वही दिन समझ में आई। कहा जिन बताया यार। बता, बता, जौन तू करता हम जानत तो हइये ना। तू नंबर देवा दे ओके बहिनिया से। तोरे के ना हम ना बाटी। ना। आदत सुधार ले आप बस। चला बताया जिन। बस मनसी ये इतना है। ए बे। का हुआ? वो देखो तो उड़त है बे हौना में। अरे हाँ, चली। आओ देख। ए बे। का बोल? तो गिर गए। का बोल? ठीक है, मिर्गी उर्गी के लिए आया का? ये सारे, एकरे हमको लागत है कुछ भूत है का? भूत है। अरे ये। भागना, चाप दे हमरे तो है। अरे ससुर, लइ चला गाँव देख के यार, लौंडा पुण्य हो यार। कुछ होए तो। लइ चल, लइ चल, लइ चल, बाबा के लइ चल। लइ चल, टंगरी पकड़। अरे गोड़ा। लइ चल। गड़बड़ा गई सब मामला। उठा तो लाई ली ना, कहाँ लइ जाबे हमका? अरे हाँ, हमें जानकारी में भाग, भाग, वो भगेलू बाबा की नहीं यहाँ। ठीक करिए कि नहीं? यार, एकदम चंगा हुई, अच्छे, अच्छे उनका ठीक कर दिए। चला फिर हल्दी लाई, चला। साले का तुम्हें दुनिया गांगर। बम बम भोले। बम बम भोले। और चेला जी, क्या हाल है? ठीक है बाबा। हाँ। घरे दुआरे के बतावा। अरे घरे दुआरे का बताई, तू सब जनते हा, हम घरे दुआरे का बताओ, लेकिन और कौनो चीज के बारे में सोचा। और का, केहू आवत नहीं यहाँ पे बार बनवावे। हाँ, यह बार बनवावे बरे। अब गुस्सा लागत या पहले गुस्सा आवा, बुद्धि लगवावा करा। तू समझता है कि नहीं? हम नाऊ वही, जौन बार बनवे बैठा है हियाँ, हैं? ई कहा कोनो ग्राहक नहीं आ रहे हैं। हाँ, कोनो ग्राहक नहीं आवत हैं, हाँ, बाबा। नहीं तो तांत्रिक विद्या से देख दीजिए का ना, एकदम ठीक ठाक हो जात है। तांत्रिक विद्या? हाँ। ढेर चीज ये तो हमरे गूगलवा से पूछ पूछ बतावत है। अरे, वो तो जानत ही बताई थे, लेकिन हम तो हाँ यार, तो नरम यह है, हमारे जौन यह है, ठोस ठोस यह है एकदम। अच्छा। पुरान चीज है, हमारे पुरान चीज एकदम बढ़िया ठोस है, जौन जानकारी हमरे अंदर बा, है जानत हुआ तो। ऐसा कोनो दिक्कत वाली बात नहीं ना। हमा बाबा। चुप, चुप, चुप। हमा का बाबा। हमा। ये जो हम पकड़, ये। पकड़, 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 पकड़। पकड़, ले जा, मार दे। दूर ले जा। मार दे। दूर ले जा। गुरु महाराज। दूर ले जा। दूर ले जा, दूर ले जाएगा, दूर ले जाओ, दूर ले जाओ। गुरु महाराज। हाँ। देखा, देखा बाबा, तबे ठीक है। देखा जाए, देखा जाए। मार दे। हमारा। चुप। चुप! चुप! नहीं भाई, मैंने साढ़ू वाला भूतवा पेलत तो हुई जाबू सही। चुप! चिल्ला दे, चिल्ला दे, चिल्ला दे, चिल्ला दे, चिल्ला दे, थमा रहो। गुरु महाराज। हाँ? का भाई का? बाबा, देखा। बाबा, हाँ? ई तबही हम सब आवत रहे ना, हाँ। ई उड़त रहन पता नहीं। उड़त रहा? हाँ। ओहो। हवा में उड़त रहनी। एकरे ऊपर उड़नी भवानी सवार यहाँ। बाबा देखा ना, जान ले, अब इनके घरे वाले को जानते ना, हमसे उठा के लाई रास्ता से निकाल। ओ। वाह, हो गया, रात को देखा, लाते से मारता होगा बेचारे का। तो भाग खाओ। हम पकड़ब ना, जा मूड़, ओकर, जा हम एक मूड़ पकड़ब। तो भाग यहाँ से। कुछ ना, कुछ ना, इसे कटक बैठा भाग कहीं से। बाबा, एक दाँत तनिक थामा है का? हाँ, मैं तो घबराया ना, घबराया ना। थामा एक दाँत। अब हमका मंत्र पढ़े के बस एक हाँ, थाम तनिक आराम कर, गोड़वा छोड़ी हम। छोड़ दी बाबा। हाँ, थोड़ा, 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 थोड़ा। अब हाथ गोड़ न पटके। तुम्हारे अपने का? बाबा। तुम्हारे यहाँ। बाबा संभाले। थामा, थामा, थामा। कैसे थामा था? थामा। कैसे थामा था? एक काम करा, हाँ। एक और घुर्राई को हम लइ जा। हाँ? हाँ, घेराई को हम लइ जा। बाबा। घेरा लइ जा, दुई पलथा मारा लइ जा, लइ जा। गुरु महाराज, हाँ? बिना छोला बसवा मंगाई का? नहीं, का करबे बसवा छोला? अरे तो बहन का ढील कइ दे हम। दुई नहीं, हमका खुदे ढील कइ दे सु, अब तू ओका ढील करता, तब नहीं बोले। तनी, तनी संभारो बाबा, एकदम हाँ। संभारते रख के। नहीं, थामे रहा बस ऐसे, वहीं दूर से थामे रहा। बाबा चपवासा हाँ, काहे तो थामे थामे करे हाँ। अरे, तू तो उल्टा ही बोलत है, अब हमरे गुस्से लागत क्या है, खाली देखत है, मरीज सामने है, हैं? बाबा। ए! बाबा देखा ना, जान लेके न होई। बाबा, एका बेहोश करा। हैं? एकरे का बा? एकदम बेहोश कर दी? बेहोश कर। बेहोश कर दी? हाँ, ओकरे उड़ी, बाद। बिड़ी, बिड़ी, नाड़, घड़ी, बिड़ी, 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 शा। जू निकलता का है? एक बाबा। खबरदार, बाबा। खबरदार, खबरदार। बाबा। दूर रहो। तेरी माँ का ऐसी तैसी। हट। दूर रहो। गरियावत है बाबा तोका। जय माँ काली, माँ सत्य वाली, बचन न जाए खाली। बाबा, बाबा। हाँ, का बात? बेहोश हो गई। बेहोश हो गया? ओका उठावा। अरे, जब बेहोश हो गई, तो कैसे उठाई? उठे, ओका भाई देखा, मंत्र पढ़े चलते ही तुरंत उठे। तनी मरी जीव लावा करे अंदर। हाँ, जीव लावत है। लावा। ओ मंडी, मंडी, अंडी, मंडी, अंडी, मंडी, सिंह, मंडी, सिंह, सातवीं में सीमा। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जा, ससुर के नाती है। उठ के, उठ के बैठो। माले, बैठ जा, बाबा के लगे। उठ के बैठ, बैठ, बाबा, बैठ, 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 बैठ। मुँह का एमुर करा, एमुर करा। क्यों ना दो अब? अरे, पहले जहाँ आया। अबे मार डउबे। मालिक तू ही नहीं। अबे उठाओ भी है, सोटवा तब भाई मार डउबे फिर। मेरे सोटन के भाई तोका सही कह दे। गुरु महाराज, हाँ? हम तो कहत ही, एका सारे के मार के हमरे साढ़ू जिया देते। तोरे साढ़ू जिया दे, तोरे साढ़ू जिया दे। एका मार दे, 302 के मुलजिम तू बन जा, साढ़ू तोहार जी जाए। जी है? पागल। मर गया हमारे जो, जी है। जे मर गया वो जे। अच्छा, फिर एक जियावा। एक जियाई? एक जियावा। चल दे सारे मर जा। हमारा, हमारा, हमारा। परेत है बाबा, परेत नहीं है तो पहला बोला नहीं आ रहा है। परेत न हो, परेत न हो। कहते गुरु महाराज? हैं? गूगल से पूछे का? गूगल से जिन पूछा। बताया। अब एका हम लेत है गेर में। बताया, बताया। हाँ, तू घबरा जिन बाबा, हैं? तू से इंजन एक हैंडल मारा था। भगवती से चुन पाए के बता दे, माई की ते करे दिल पे का है कि तेलिन तेलावा देतिउ, कोइरिन पतावा देतिउ, बालक सहिना खइहैं रे। माता यही रे दिलिया पा जमन बेमरिया जो होई, वो का जल्दी से हमका बतावा हो ना। हम देखा था, हम नहीं मारे, तू काहे के मार देहा? अरे, कहत ही गुरु महाराज, हमका रहत रहत सथवा तोहरे इतना तो याद हुई गया है, कब मारे का है, कब नहीं मारे का है। अच्छा, मतलब याद करता है। तू पढ़े रहा, बाकी काम हम करे ठीक है। छोड़बे कि ना छोड़बे? नहीं। ना छोड़बे? नहीं। छोड़ के भागे के परे। नहीं। ना छोड़बे? हम इनका पेलम। इनका? इनका। अब भाई उनके साढ़ू वाला हुए भूतवा चढ़े ना, तोका धई के चापे बटुरिन जाबू का। जाबा। छोड़, छोड़, भाग, भाग, ना भागबे? भाग, भाग, भाग। चलवा। देख तो कौन है, कुछ दम है, का बात यह है? गूगल से पूछे परे? हाँ, गूगल से पूछ के तई का ओकर तो हम बनावत है तब तक। ओ भोलेनाथ भंडारी, ले लो खबर हमारी बालक की डील पे जौन होय, एक देख के बताए दे महाराज, महाराज, महाराज। सीधा ले। ए सीधा, ए सीधा, ए सीधा, आज के बाद। गुरु महाराज। अरे, ए, ई का बा? ई का बा? मार डौरिया का। हैं? अरे गुरु महाराज, हमरे चढ़ गई गुस्सा। गुस्सा चढ़ गया तो का करबे? मार डौरिया बालक का। हाँ, हाँ। ये देखावे ला आई, तू मारो मार लगा यार। के करे घरे के आई? अरे केहू घरे हो तो ओकर देखे मतलब है कि घरे जाता है। बोल, बोल। का एकरे पड़ोसी करे यहाँ। हाँ। एकरे पड़ोसी करे यहाँ। एकरे पड़ोसे बतौते है, तबे ते रुकत नहीं बीमारी। समझ में ना आवता है ना? नहीं, समझ में ना आवता है। इनके लिए बाबा रोज ओझाई होत रहा, संझा हाँ, सुबह। वो है ये। हम सोए, सोए ना पाए, तुम्हें पट्टीदार खबे हैं। तब हम जान गए, जान गए, जान गए। रोज इनके लेवान सेवान धरा रहा, हाँ, तो साथ छोड़े रहा थे। अबे दूध चापे लागे। हमका ज्यादा टेटावे ना, तो भाई बाबा से दू ठी मसान चपवाऊ बही रह जाबे, इहो जान ले है। हाँ, पकड़े, पकड़े। नती आवत है। देखा बाबा, ये लिया है क्या है, ये गारी सुनत है। जय हो, जय हो महाराज। और माई शीतला भवानी तोका सुमिरे, तेरे सुमिरन मीरे ना। एही दुनिया पर देखा मोरी मायरी, आई रे ना, बोल के दिलिया छोड़ जाए। अरे, का तही? एकदम से तो भाई न ठीक होई। काहे? अवधि वादा रहे का कुछ? वादा तो रहे भाई। काहे से कि बीमारी वो कुछ और बतावत है। पकड़ में ना आवती। ए, सारे दोनों परिवार वही से हैं। लोटत पोटत आवत है ना। इनके भूत कभू ना खत्म भा है। इनका मरा कह के ले आया है, जान लिया। हाँ, लाए तो बाबा। हाँ, अब अबहीं अगर लग जाता है अस्पताल में, तो 4 लाख रुपया में इनका तो ठीक न कर पाए, ये जान लिया। अरे, मतलब, उतने ठीक कह दे, इनके घरे हम बता दी, इनके घर तक पहुँचा दी बस। हाँ, बस, लेकिन बस हमें उतने आराम देख देते ही, बाकी जौन होई, हाँ। हैं? हाँ। ओका हम बताओ, सब वही हिसाब से कहा, का भैया, ठीक है ना, चलबा? ठीक है, एमा खर्चा लागे, बता दे। खर्चा हमार चेला सब ओकर नोट कई के हम बता दे, हम बता देंगे। अब गूगल से हमार चेलवा पूछे तब बताए। कितना लागे? अब जौन लागे। अब भाई हम बता देबे। हाँ, खर्चा। गूगल से पूछ लिया तो। कब करी मैया के जौन पे तार देव सेवा कहे, एकर बालक का वहीं आराम हो जाए, जैसे रोवत बा वैसे हंसत खेलत जाए के चाही महारानी, नहीं तो तेरे सेवा करना बेकार हो जाएगा। इसी महाराज के ले जाए के जा। गुरु महाराज। हाँ चेला। हमका लागत है ना, हाँ। एका आराम न होई। का कहा? हमका ऐसा लगता है देखे में। आराम होए। करा फिर। कैसे न होए? करा। हैं? करा फिर। बुलाई? बुलावा। बुलाई विंध्याचल महारानी का? बुला दिया। बुलाई डुड़वा बाबा का? बुला दे, बुला दे। चल तही बुलावे फिर। जा रे महाराज, आए के जौन पर डुड़वा बाबा, या जमाल के ख्याल के हम महाराज से जौन पर आए के हमारी वेदी पर पहुँचो, बालक के दिल पर देखो का है बीमारी, कैसे ना है, के एकदम बीमारी दूर हो चाहे महाराज। बाबा तनवई जो या डुड़वा बाबा हो ना, आए के बालक डिलिया पा देखा तो बेमरी रे ना, बाबा आई जोनी तो का माना रे ना। चल जल्दी खेल। बाबा तोरे सर हम लगाए। रे ना खेल, चल खेल। बाबा आई रे दुनिया रत सवरी जो होला। चल। खेल बना के। बाबा तो ना जो या पलवन रे ना, यही दुनिया पे देखा ई बीमारी रे ना, बालक दिलिया तू छोड़ी के जो भागा हो ना, नहीं आज मार खाई तू ही जा। छोड़ दे सर। ए माँ का, माँ का थोड़ा मारूं। भाग यहाँ से साला जाए के। जा रे। जा। पकड़ में आया बाबा? एकदम पकड़ में आई के बा। चेला? हाँ। अब देखा। बाबा, हमरे एक चीज ना समझ में आवत रहन। मंत्र तो आप पढ़ा था, लेकिन जो साथ कहाँ ये रहे? देखा, एक बात ना जानता है। अबे तक तो मान लिया, जब हम हैं तब भी तो ठीक है। और अगर अबहिने से जो शान न रही है, जो हम न रहब, तो के फिर आगे काम देखे? मतलब, जौन बोलत है, मतलब, मंत्र वो हाँ। चढ़त हो। वो इनहू की जात है ना। का तो गुरु महाराज, हैं? ये ज्यादा बोलता, हाँ? हाँ। इनका हमरे साढ़ू वाला पेली दे तक की। तोहरे साढ़ू के भूतवा पेलैन वाला है कि खेलऊ वाला है सार? अरे, का बात करता गुरु महाराज, खेलबो करत है वो। सही? और का? अरे अच्छा, अच्छा। मंगल, कहाँ हमका लिया आया है ई? अब आई गया समझ में तोहरे। वाह गुरु महाराज, हैं, बहुत देखिया? ला दे हा। के हम? माटी ओटी बहुत लाग है। अरे माटी नहीं, न जनी काव काव लाग गया, बस इतने में ठीक है। तो हवा मुलत रहे अबे तक। पहुँच गया हियाँ, या दरबार में है, हमरे सबके पास पहुँच गया, नहीं तो बेकार हो जाता। यान बताएन कहेन कि उड़त उड़त रहेन ही। आसमान में जात रहे तो। हाँ, उड़ के गिर पड़ा रहा कतो। चला यार, नहीं हमरे मम्मी हेरत हुई है ना, आज मरबो करिए बहुत। मरिए तो ये का तू जानता छोड़िए, जो तरह तू रहा है। ये कहते हैं भाई, सुनो, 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 तो सब जाता का? हाँ। तो यार कुछ समझे जा। का समझी? अरे यार, तू सबे कुछ समझत ना आया है। ले। भैया, अरे कुछ खर्चवा बर्चवा। हाँ। इनकी माई भेजवाओ, का करब? माई हम हेरे जा। हम भेजवा देब ने, हमका विश्वास नाहीं बा। नहीं माई, एक दिन भेजा नहीं, बुराई बदनामी होए हियाँ, हमका पैसा भाई चाही, कोई दुनिया के झंझट वाला काम नहीं। तो भाई देखा, अच्छा, फिर एक काम करा। असल में हम रास्ता में मिल गए ना, इनके लिए चला आए हैं। अरे अब अच्छा, फिर एक काम करा। हाँ। जा, इनके घरे वाले के भेज दे, हाँ, नहीं तो समझता है ना वो साढ़ू वाला। हाँ। हाँ। का बा साढ़ू, साढ़ू? पैसा भेजवा दे, नहीं तो जौन अबहीं तो कर दिए, इस तरह बैठा, फिर बैठे नहीं हो गया। फिर उड़ता है भाग बे, जौन हम चाहबे। मतलब मैं अपने साढ़ू वाला ठेलवई है तोरे ऊपर। जानते हैं, तंत्र विद्या से बढ़िया मनाए चुनाए के ओझाई सोखाई सब ओमा कई दिन जाए, तब तोहारी बीमारी जौन आऊ करे से। इनके चला, ठीक है। इनके साढ़ू ऊँटे से लड़के मरा रहे, पूछ लिया। हाँ। ऊँटे के लड़ा, मनई जो मरत हैं जानता है, और परेत का महापरेत हो जाता है। और का पूरा परिवार नाश कर देते हैं। तू का जानता है? ठीक है बाबा, हम भिजवा देबे। हाँ। जा बच्चा, जा। जा। चला, तो पकड़ेंगे पर चला, चल बे। हाँ, अरे, चला। हाथ गोड़ झटक ले रख के, झटक पटक ले, हाँ, ऐसे। देखिया, हमरे सबके जिन मारे, नहीं तो। अच्छा महाराज, चली फिर आए। अच्छा, जा, चलते जा। हमार जौन होए, हम नगद तो दोनों जने कल्याण होए, बस जा। कल्याण होए? नहीं, कल्याण होए, कल्याण होए। मतलब कल्याण हो यार। नहीं, कल्याण, अरे वाह भाई, देखा, कुछ ऐसे निकल जात है।